हे सैया जाड़ा में, हे रजऊ जाड़ा में, दिल्ली बम्बई से चला अउता, रजाई के जगह पे काम अउता। अरे वाह रे ललका, खूब झक्कासेदार बारि के तापत हो। अब का हो, तापत तापत अपने सैया खोंसाती हो। अरे हमारे जिज्जी, तू गजबइ मेर मजाक करे लागलू हमारे जिज्जी। आओ तनिक दुइ झोंक तू बैठ के ताप लियो। हे आ जइसे बरला सैया, रसरी में रसरी, वसही फसैती सैया टंगरी में टंगरी। अरे हमारे जिज्जी, तू तो गजब जोड़ा का तोड़ा भिड़ाई देउ हमारे जिज्जी। हे अकवरिया में, हे अकवरिया में, ला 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 ला, तेरा जाए के जगह पे काम अउती। अरे हे ललकी, अरे देखी त साइत दखिनहिया बहुत मुँह फुलाए ही रे। आ जीजी, कब उनका मुँह सोझ रहत है, वो हर घड़ी मुँह फुलावत नजर आवे। अरे हमारे जीजी, अगिया छोड़ कहूँ जाए क मन नाई कहत है। यह बगले गोबर कुरियावा है दुइ रोज से जीजी, हिम्मत नाई होत है कि पाथ ली। अरे मारा लान लकड़ी और माचिस, हम कहेन दादा बार ली, तब पाथब, और पाथे के बाद हाथ गोड़ सेंकब। आ हमारे जीजी, गोबरा वैसे परा ही रही, पथबई नहीं किहेन, जैसे लकड़िया बारेन, तैसे मारे लालच के तापे बैठी गएन। बउरही भई, जाड़ा मा काम पहिले करो। से चैलवा जहाँ बारे हुई यहीं गोबरा घुसकाए ले, तो यहीं बैठे बैठे आँची के लगे पाथी डरती हो। अरे मोरी मैया रे, ई का मनरी कितना तोहरे लोग निकारे हो? अरे हे देखो रे दादा रे दादा, अइया लोग तोहरे लोग गोबर पथबू बगलिया कौड़ा बारी का हो। यो मोरी मैया, या बजुगा ना। आय अम्मा, या ललकनी पहिलवा से बारे रही, हम तो बा घुसुक के खाली बैठे ना है। आय अम्मा, जान पड़ता हम बारे है तो अँचिया जिज्जी क नाहीं लागत है का, जौनी मेर कहत ही। अरे दादा, हमरे सोचे आनी आवत है कि मने ई कवन जमाना आए गे दादा कि अलाव जलाइ लेव, आग बारि लेव, तब गोबर पाथव। हियाँ हमरे लोग का जमाना रहा दादा, पाथ पूथ ली तब जाके तनिका हाथ गोड़ सेकत रहन। हियाँ देखो दादा, डबल खर्चा। जोली गोबर पथिहैं, तोली कैसे बरी लकड़ी। जब दोनों हाथ फंसा रही, तो आँच बेकार होइगा कि ना होइगा? अरे अम्मा, करे हियाँ पिठियन तो लगबे करी। अरे माई लोग, तोहरे लोग बड़ी खर्चीली पतोहई हो। सबके पतोहन का देखी त काम धाम कइ लेती हैं, तब तनिका तापे बैठत हैं। तोहरे लोग का तब यह मेर तो हम लकड़ी ना अटाए पइबे। अब बुझाए दे रे ललकी। अरे अब का बुझाए दे रे ललकी, आधा बरी बा, आधा बाकी बा, अब इहो बरी होए दियो। आओ हो अम्मा, तू सेंक लियो। सेंकब, तोहरे लोग हमहू ज्यादा बुढ़ाई गए हो, सेंकब। वो कौन पतोह है जौने का अकिल बुद्ध जरि जाए अतना? बताओ, नवा नवा रिकित निकारत ही। बगले जलाए लिहे लकड़ी, तब कंटा पथिया। खर्चम खर्चा। जीजी, तू भले हो, कस कहत हुए ललकी जलाई। अरे तो मने का भल है? देखी था, अकेस बारे बैठी रहू, सेंकती रहू, आए परन तो कहू, "आओ जीजी, तू तनिक ताप लियो।" तो कौनो झूठ तो नाई कहन। अरे जीजी, हुआ वाली है दादा, अब का कही हम? हम तो सोचन मने हमरे ओर से लगबू। अरे मने करे बउरहिया, हम तोरे ओर से का लागी थी रे? हाँ? का हम तोका बचाए पाई जब तापत है बैठी के, और गोबर पथबू तू कौड़ा बारी के? तो बताओ हम कवन चीज सुधार दी थी जौन तोहरे ओर से लागी जाई? हेलो बाबू, हम घुसुक जाए थे यहाँ से, बारे हुई तो बार के दादा पाथो तू। हैं? लकड़ी बार के गोबर पथी है ये, और चलिए इनके ओर से हम लागी। अरे, ई हमार जिज्जियो कम खतरनाक नाई। सेंक लिही, हाथ गोड़ कुरकुराई गे। अब जान बचाए भाग ली। जाई था गिया और होते हींच के कुल गोबरा पाथी डारा, पिठिया पचिया लागा करी। ई का जिज्जी, ये है हरिया कहाँ बाल्टी पानी लेहे तू आई गई? अरे तो जनते है ललकी, वैसे थोड़ा ना मलिकई मिल जात है। यही बुढ़ऊ कलिया ठू पेड़ लगाई गए हैं। तो वह दुइ रोज से चिल्लात रहे, वह पेड़ में पानी नाई को डारा था, पेड़ में पानी नाई को डारा था, वो जाति का जाना थे रे कथु का पेड़। नेबुआ। अब बताओ दादा, यह ठंडी महीना हम नेबुआ के पेड़े में पानी डारती तो किठिनाई जाई पेड़वा रे। आखिर तो परपरात रहे बुढ़ऊ, तो हम कहन जाए थे डारी। आ जीजी, थलहा बनाई दियो जाओ। अबही थलहवा महिया आधे बाल्टी पानी छोड़्या, उ 5-6 दिन तक ऐसा नमी बना रही जानी, नाहीं ढेर पानी डारबू बस नेबुआ पेड़वा जाई गली। अरे हम जानी था, लेकिन अब के समझाओ बुढ़ऊ का? वैसे नाई मालिक का बन जात। सास ससुर मलिकई हम बड़ी चढ़ी पतोह जान के दिया है बहिनी, तो अब जौना कहाँ वह हम करे खरी। करिया ललकी हुई त, हो देखो जौने पिसना खनिया जात हो, कठरवा कहाँ लेके चली आए बगिया में रे? अरे हमारे जीजी हल्ला ना करो दादा, लोहा वाला कठरवा हेरत रहन, नाई मिलत रहा तो हम स्टीलिये वाला लेके चली आए। यह चिपरिया ढोवे कत्ती, कहन चिपरिया ढोए दी, वही कुरिया कलंगिया धरे खरोज बुढ़ऊ बूढ़ा सेंकत हाँ हाथ गोड़ बारी बारी। और देखो कहे वह ना हमारे जीजी, हम जल्दी जल्दी ढोए के जाई थ वहीं कुरई देबा, ओकरे बाद कठरा माज के एका ले जाबो वहीं रसोइया में ठड़िया दिया। बउरहियो नहीं का सास ससुर देखा ना तो मने का ऐसा ना सब है जौन कहा मैला खवाई देबो उनके लोग का। मलहा मंतरिया दादा तू स्टीलवा कठरवा लेके खेतवा महिया चली आयु हिया बगिया चिपरी ढोवे वहीं भरी के मने वहीं पिसान खनिया जात है। नहीं चलती हो जो पिसा का आवत है वहीं ना। अरे हमारे जीजी तो कहित तो है दादा, झुरान करसी भरे खा कवन सौ मा का पोती उठी। अरे जो तोहरे लोग का मालिकई में सास ससुर तो वो ना तोहरे निभावे लायक हो। पीठ पीछे जौन जौन काम कर डरबू की पूछो ना। हे हमारे जीजी तो कहाँ हम मलिकई लेवे कति परेशान है। बड़ी चढ़ी हो दादा तुम्हें सौंपे हैं तू संभारो। और जीजी, हम नाई तोर से कौनो ऊ है, बस जैसे और कई चीजी में बचाए हो जीजी, वैसे आजो बचाए दिहो हम। ठीक है, तो अभी बूढ़ा बुढ़ऊ खेते गहा लहसुन भौरे, फटाक से ती धोई के, ओकरे बाद जाओ एका खूब बढ़िया माज धोई के रसोइया में ठड़िया दियो, बता देत है, नहीं तो खाना नहीं खाई उनके लोग। ठीक है हमारे जीजी, बचाए लियो, यह का काम है जीजी, नहीं कह देतू दादा तो सही बात है, बड़े बवाल हुआ तो घर में। हाँ, एक एक कांड कइके बैठो जीजी, बचावा हरदम। जीजी दादा इतनी मोटी का हइयो ही, और जौनो कौनो काम अढ़वाए जात है दादा, कान कैसे हो देखो, घपर घपर दम्म दम्म चल के कई डारे नी। यहाँ हल्के बदन का है तौन तो अस्किते लागत है। जाई बाबू झट से ढोई के धई दी। हाँ, नाई तो जो तो कहूँ बूढ़ा बुढ़ऊ देख लिहे तो जिज्जी कामे ना आई है। चाहे केतनो बचाई है जिज्जी, हम तो कठरा फेंकिन दी है गड़ा मन के लोग। यही में से लाओ सरसई का पाता खोटे जाई और पतोहियन से कह दी कि लहसुन प्याज के तड़का लगाए के और हरियर मरचा कतर दिए वहीं, और खूब चोखा का साग बनाओ और भुजिया के भात और वही लेकर चटकारा मारी। हे अम्मा, अम्मा रे। का हो रे बाऊ? ये कही था ना अम्मा कि कुछ पैसा देते, एक ठो ना होत तो सेकंड हैंड गाड़ी ले लीत रहिए। ड्यूटी जाए था अम्मा, इतना हवा बयार हर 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 लागत है कि पूछो ना। हे भैया, गाड़ी घोड़ा ले लेबो तो हमें बेकार थोड़ो ना लागी तहार महतारी होई। जतना लड़के आगे बढ़ा उतना हमें खुशी है। जाओ भैया, वहीं तोहरे लोग के मेहरिया का मालिक बनाए है दादा, अपने अपने मेहरिया से रुपया पैसा मांग के ले लियो। हम तो वैसे कोसों दूर है, अलकई मलकई से छुट्टी पाए बाटी। हाँ, जिंदगी भर हम ही मालिक बनी रही। हमरो जीव अब कच्चा हो जाए मलकई लियत लियत। सौंप दिया है तोहरे मेहरारू बाबू, जाओ उन्हीं से रुपया पैसा ले लियो और जाओ ले लियो अपन गाड़ी घोड़ा। अच्छा ठीक है, मजा आता ही। ए झिनकुआ क अम्मा, तनिक चलती कुछ पैसा देती हो, एक ठो सेकंड हैंड गाड़ी तड़ी आए बाटी। और अरे यार, ओका जो खरीद के ले आई बना तो जान नहीं पेबू कि मने ई सेकंड हैंड हुए कि नया। अरे यार, वो कुल वर्ष जवान देखाती, कौनो वर्ष बूढ़ नजरे नहीं आवती गड़िया। देखो, ऐसे मेहररुआ ना कहियो ले आयो कि कुल वर्ष जवान देखाती, बूढ़े नहीं देखाती कौनो वर्ष। ई भाई, सेकंड हैंड गाड़ी वाड़ी हमरे नहीं समझ में आवत है। लिया का हुआ है तो ऐसा रुको, अगले साल नवा नवा ले लिया। अच्छा जीजी, हम नहीं समझी तो तुम्हें क्या मलिकैया दे दिया है घरा में? मने दादा, सेकंड हैंड गाड़ी ले लिया तो रुपया पैसा बची जाई। और हुआ तो दूना पैसा लगवा नवक सलाह देती है कि नवा ले लिया। हम तो यह कही तो मलिकैया हमें दे दिया। अच्छा, जौन बात अभी मझिलकी नहीं कह पाए कब्बो ललकी, तवन तू छोटी होके कह दियो नहीं। बड़ी मलिकैया वाली तू बनी है। हम हमार सास ससुर बड़ी बड़कवा पतोह जान के मालिक बनाए हो। तू अभी काल के आई हो, कितना दिन तू आए हो जौन तू मलिकई ले लेबू? नास बा बेशरम, तोहरे कार ना शर्म लागत है। हाँ, तो सही तो कहा थी दखिनहा, मने कहूँ गलत कहा थी का? सेकंड हैंड गाड़ी ले आई तो आधे दाम में मिल जाई, तू हमें कहा थी हो रुको कि जने अगले साल लियो तो अगले साल में दामो बढ़ जाए और सारे का नवा लिए तो दुगना दामो लागे। देखो, वैसन है ना झिनकू पप्पा, हम पुराने गाड़ी खेला जानी था दादा, धक्का पलेट होई जाते ही, ओका लइबो हुआ दुआरे पर रोज उबेराम रही, पैसवे लगइबो हम तू, रोज जाबो रिंची लेके सुई कचइबो। ऐसे अच्छा है कि सस्ता रुआवे बार बार, महंगा रुआवे एक बार। अपन ले लेबो नवा नवा, कानी, कई साल तक ओमा रिंच नाई लगावे पड़ी हाथ। अरे तू हमें दुनिया कहानी ना सिखाओ, दुनिया हम देखी तो घर में बैठे बैठे तू नाई। चल के तू हमें आधा पैसा दियो और सेकंड हैंड गाड़ी ला खड़ी आई, हम दुगना रुपया नाई खर्चा कर दियो तोहरे कहे पर अगले साल नवा लेकर। सही कहो बड़े जने, सही कहो। हाँ, टियवत यहाँ सही कहो बड़े जने, सही कहो। इनके इतना तो बेशरम कहूँ देखबे नहीं किहन। मने बताओ अभी, इनसे बड़ी चढ़ी जौनी आई बा ललकनी आज तक नहीं कह पाए कि जीजी हम मलकई ले ली लाओ, और यहाँ मलकई मांगत ही। सोचत ही जान पर था मलकैया ले आई तो हलवा हुआ है। बड़े भेनवा सूत के उठी था, तब तक अपना परिये रहत ही। हाँ, कुल हम कह लेब, जेका मलकैया मिलत है, जेकरे मुड़ो पर था, ते कुल कह लिया था। ठीक है, तो कुछ दिन के लिए ना हो दखिनहा मालिक बनाए दो ना। देखो कैसन घर चलाए पावत ही, का पता नीके चला ले जा तुमसे ढेर। अरे जौन छोटकी नहीं आवत है, वो सबका माई बने कोशिश करे लागत ही। इनका गलती ना है, जमाना क गलती है। आओ चलो, आओ चुपाई मार के दे देती तुम्हें आधा दाम, जा अपन ले सेकंड हैंड गाड़ी। हे हरिया देखा तानी हर वाहर कौड़ा तपता, भौजी जाड़ा में रजाई रसगुल्ला लागत बा। क्या लड़की? हाँ जीजी, कहा? अरे तनिक चबिया देते रे, झिनकू के पप्पा कहूँ एंड हैंड सेकंड गाड़ी देखे हैं दादा, मारी कपछई मचा है, कहा था वही जाड़ा मैया हवा बयारी में जाए थे ड्यूटी करे और लई ली तो नीक रहा, तो ला देता, ला चबिया दे जाई, कुछ पैसा निकाल के दे दी दादा, लिया आवे। है रे हमारे जीजी, भले कहो मौका पाए बेलौजियम धरे रहन हम। हले हले जीजी, तोहरे बेलौजियम धई दिहन। जीजी, कलिए तो चाबी हम पकड़ाए रही, खेते का लंग जात रही, अब कलिए से ती हमरे वही बेलौजी में हाउ, बहु रही हो, तोहरे गलत नहीं रहा। अरे नहीं जीजी, बीचों बीच धरे रहन। ठीक है, तो बाहर ना लड़की, बाहर तो हम जाए झट से ना पैसा दे दी। अरे मोरी मैया, अरे कहो दखिनहा कुल दादा तू देखत सुनती रही हो लुकाई के। जा दादा, ई कुल ढंग ना नहीं खो। हाँ, सुनत तो रहन। अब ई बताओ ललका जीजी, मने दादा हम काहे ना सुनी चोरी हो? तुहे चाबी खेते कलन जात ही बड़की जीजी तो पकड़ाई देती हैं। 24 घंटा उ तोहरे बेलौजिए महिया रह जात है। अपनो मलकई खियावत ही, तुहू खियावत ही। अरे हे दखिनहा, हमरे जो का तू नाट के ओका बता देत हई। हम मलकई मलकई नाई खियाई था। जीजी जात रही खेते कलन, कहीं कहूँ दादा गिर जाई, हले रे ललकी अपने बेलौजी में धई ले, तो हम धई लिए रहन, समझियो? हाँ, तो 24 घंटा कत्ती धइ लिहे रहू? कोचिउ ना उठा पिचुक जाए। अच्छा, अब जौन बोलू तौन बोलू, तो यहाँ से डोली ज्यादा किन्हा का बताइ दिया था। मने तोहरे नाते दादा हम तो आपन कामो धाम नाय करे पाई थो। बकरी तू जैसा बजगुरिया दादा लसे रहत हियो, जौने ठाई देखो वहीं फाटी परत हियो। मने हमारा चबिया देख चाहे जिज्जी का कोनो घरी 1 मिनट का। अरे तो ना सब मने चबिया पा कहूँ लोला खिला लिहन हो। जाओ मांगो जिज्जी, धरो बड़ी शौकी आती हो। ऐसा ना चबिया पाही घरा का। बड़े भी नहीं, सबसे पहिले उठत हई, झाड़ू रे, बहाड़ू रे, चौआ रे, चांगर रे, घर रे, दुआरी रे, दादा कुल संभारे हई बड़की जिज्जी। तोहलिक भर देख जाता तार आँख ना खुलत। जब मेहरारून के लेखिन भी नहीं उठबू, कामे धामे मन लगाइबू, तब बरपा हुअत है और तब चारों ओर से तरक्की का रास्ता खुलत है मेहरारून के। ना कुल ओर से तरक्की का रास्ता बंद हो जात है। तू मलिकई ना संभारे लायक हो, ना तुहे मलिकई मिल पाई कबो। तू है संभारे लायक, जौन आधा मलकिन तुहे बनाए रहती चाबी पकड़ा। घबराओ ना, मलिकई लइका रहा। यस, जो होती का तनहारी तो कौन ना घूमती गाँव हारी। जोलिक जिज्जी कुल काम निपटा लेली, तोहलिक घर का आँख ना खुलत, मलिकई नहीं। अम्मा बप्पा हो, तनी हेहर, हेहर, हेहर लंग ताको तो। का हुआ? कौन आन्ही तूफान लेके चली आयु? हाँ, तकावत तो ही। आन्ही तूफान तो होबे करे, काहे ना आन्ही तूफान होई? जाने तब्बे तो कहे। हुआ देखी तो बड़की जिज्जी मलकई दिया हो सब है। और वह का करती है, जब मन कहा था ललको जिज्जी मलकई थमाई देती। तो काऊ मने ई बताओ अम्मा बप्पा, मने तोहरे दोनों जने अन्हारा आएगा हा। हम मलकई दिया तो तोहरे लोग का आँखा फूटा था। बहुत अद्द जद्द बोलैली हो। हम नाय समझी थई तोहरे मलकई लेवक धुन खास सवार होई गए। तू का थाम पैबू, कह पैबू जौन मलकई कति परेशान बाटू, हैं? दिन चढ़े भर तू सूतत हो, तो सगरो टाल जब तक उन्हरे कुल कई होती हैं, तब तहार आँख खुलत है। जब दुनिया का मेहरारू 3 बजौआ, 4 बजौआ बहरा से निपट आवत ही, मर्दन का जूनी होत है, तब तू जात हो बहरा भीतर। और मने मलकैया बड़की पतोहिया दिया है, तो तक का मझिलकी गन्हवावत है? अरे बप्पा, हम अपने आँखी देखे ना, काने सुने ना, हाँ? बड़की जिज्जी जब मन कहा था, तब वो उठा ललका जिज्जी चाबी पकड़ाई दिए थी। घरी घरी वो ब्लाउज में धरे रह जाती। तो तुहू शौकियाती हो का ब्लाउज में धरे? अब देख लो अम्मा बप्पा, इनके ई मुँह मा लगाम जबानी जौन कही जात है, नाई है। से पतोह ब्लाउज निहारा जात जस कहा था। अरे तो आखिर कौन बेजा कहा था? तुहू शौकियाती हो का धरे कती? या देखो, अपना ब्लाउज नाव नाई ले पायो, और ये ससुर होई का ब्लाउज नाव ले लीन हमरे। अरे तो ब्लाउज, साया, चड्ढी, कच्ची बंडी और साड़ी का नाव लेव का जात है? अम्मा बप्पा हो, हमार जीव कच्चा होए गा सुनत सुनत। मलिकई, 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 तै जो हमार मलिकई, मन हम ना चाही मलिकई। हाँ दादा, जब होता तब बड़की जीजी के पीछे परी ही। तो ठीक है, जब इतना वो पीछे परी हैं, तो दे देवन चाबी। हले, हले, तोहरो ब्लाउज जुड़ा है, डार देन तोहरे ब्लाउज में चाबी। हाँ, हाँ, मिल तो गए। मिल तो गए। निहाल ना हो, मिल तो गए नाई। यह कहे ना काम चली। जैसे बड़े सवेरे उठ के सगरा टहल करी था घर का पूरा, वैसा जिम्मेदारी है, समझी? हाँ, इनाई दिन चढ़े भर सूता। अरे अम्मा, कहूँ हम उहर फुहर ना आई, कह के दिखाई दे, बंसल बढ़िया। भाईजान चाबी। है अम्मा, जोने मैया ललका कलरवा का उ नेल पॉलिशिया लागे ना खुनिया, उ तिजोरिया वाले अलमारिया चाबिया हो ना? काहे से जीजी जब ब्लाउजिया में ताड़त रही तो झप्पवा देखन तो अट्ठू में लाग है नेल पॉलिश। ये हले अम्मा, ये नहीं, उतने चाबी में तिजोरिया वाली चबिया नजर आई गए। दादा, ये तिजोरिया वाली चबिया का करे पूछा थी जीजी? मने तुहे पहले तिजोरिया वाला चबिया देखान? अरे अम्मा, गलती हो गई, सब पूछी परेन। चलो बाबू, अब आज से पाई गए चाबी। जवन ललका जीजी की हिम्मत ना उतना तो छोट होके हमार होई गए। लई जाए दे पतोहिया, कि तो बड़की मलकिन रही, के जाने कि अब की छोटकी ही बन जाए। अरे अम्मा, लाई ना जाती हम, मैं कवन? जवन कमवा वह करत रही, तवन हम करब, जवन हमार कमवा रहा, तवन वह करिए। हाँ हो बड़की जीजी, सही कहो। अब जवन कमवा वह करत रही, का हमरे लोग करा जाए, जवन हमरे लोग का कमवा रहा, तवन वह करिए। हाँ, वह तो, चल, मौज करा जाए। अरे कहो अम्मा बप्पा, ये तो देखी था चूल्हा नेवार है, कहूँ कुछ चूल चौकी जलौले ना है, मने कुछ भाई भाई हम काव खा जाई। अरे बाबू, आज नवा मनई खाते हम चाबी मलकई सौंपी गा है। बना बना के ओत्ते टारे होई, तू देख ही नहीं पायो। हाँ, बनाओ तो बनैले बनैले होई, वैसा नहीं कि मलकई मांगी। अच्छा, तो जाओ देख लो अम्मा, अबहीं वही पल्ला बंद करें अपने कोठरी में। जाओ देखो नाक बजाए सूतती हैं, हम जंगला कहीं पर्दा हटा के देखे ना। अरे रे, तो अब नवा नवा मलकई लिए बा, धीरे धीरे आदत परी। करे अम्मा तो बौरान बाटे, जैसे जान पता गौने का दुल्हन होया ही कि धीरे धीरे एडजस्ट होइए तोहरे घर में आवे। मने ये कौन तोर बात भाई? हाँ, सही कहा था बेटउआ। अरे मने जाओ ना, तनी टाइट करो, बनावा नावे टाइम से उठ के मलकई लिए ही। मलकई वलकई लिए अब इतना आसान चीज नहीं है। रहे दो, हम जाते कहूँ बाहरे कुछ खा लिया और घर में सुलह समझौता कर दो भाई, हमें टाइम से खाना चाहिए, ड्यूटी जाई था हम रोज। कमन मेहरारू जोन टाइम से खाना ना दे पावे। हे पतोहिया, जाए के पर्दवा हटाए के चिल्लाए के जगा। अरे हम ना जाबो, अब तोहरे दू जने से मलकई मांगे नहीं दिया हो, जाए अपन, चाहे सूती रहे, चाहे उठबे ना करे, कुंभकर्णवा घत होए। कुंभकर्णवा घत 6 महीना सूते, 6 महीना जागे, तो हम ना कोनो फर्क पड़ी, हम ना जाब जगावे उन्हें। अरे, ई जुल्फहियो कम्मन आई ही, ई जुल्फहिया और जुड़हिया में बहुत जमत रहा जाने हो। तब घुघटारी दखिनहिया इन्हन के हिचका दाजी में मलकई मांगी से। आ जाओ तू जगाओ, मने मारे भूख के हमहू कल्लाई थे। नाव धराए पतोहन का बैठी हूँ जुड़हिया, जुल्फहिया, घुघटारी। जाई थे, जगाई थे। तोहरे लगे ठाड़ रहब तब हमार तहार बाची जाई। अगले दिन। ये घुघटारी, घुघटारी, लेकिन तो घुघटारी का तो बरिसिया जाई। दखिनहियो, ये दखिनहियो, दखिनहियो, हे मझिलकी पतोहिया, मझिलकी पतोहिया रे, अरे उठ रे। का अम्मा, अरे नीनी जगाई दियो? अरे मने तू भुलाए गयो का, मलकई लइके बैठी हो? मलकई का मतलब ई थोड़ो ना होता चाबी ले लो, होई गयो मालिक। करहु धरहु परत है, बिना खाए बेटवा चला गए। वो बुढ़ऊ मारे भूख के कल्लात हैं, तू अभी सुतली हो। ए हाँ अम्मा, हम तो भुलाए गए रहन दादा कि हम मलकई लिए हैं। अच्छा चलो अम्मा, तनी भर अंगड़ाई ली, ऐसे बैठे बैठे करिए, यहाँ ऐसे अंगड़ाई ले ली, तब अब आई था। बुझारा अंगड़ाई लेती। दादा, हम नीक केहन कि बेकार केहन, हमरे खुद समझ में ना आवत है। अब चली मरी करी कुल। लियो, लियो अम्मा, चहिया पी लियो। अब ललका जीजी दुई कप बची, एक कप बड़की जीजी, एक कप अपना पी लियो। लियो, लियो। को हो अम्मा? लियो, लियो पियो। अरे करे, जब खाना दोहरियावे के टाइम होत तब तक चाह देते। अरे तो अम्मा, हम का करे बोलती हो? हम तो तुम्हें पकड़ाई थे, बनाई तो दखिनहा। ए जुल्फैया, तहूँ बड़ी उहे रे नागिन। मने मोका हम कही थे कि तो करिए, हम वही कही थे। हम वही कही बाटी कि मने जब खाना खाए टाइम होत है, तब वो चाह देती। अरे तो अम्मा, मलिकई का आज पहिलू दिन रहा, सबर करो। सबर करावत करावत ऊपर पहुँचाए देबू अम्मा का, जब ये हमें तू खान पान उनके लोग के रखबू। हाँ, तो कहो बड़े बिना हमें हुराई दी। चली थोड़ा आगे काम देखा, यहीं फंसी रहब तो है ना पाई हमार। हले, हले, अम्मा ढकोलो। अरे, कौनो मिली तो सुतारे बोलो रे। कौने दुनिया से तोहन हमार पतोह बन बनिया हो। ये को मिले का जबान नाई सही है। तो लियो, हले, घटकाए लियो। अपना ले लियो, बुढ़ऊ के दे दियो, बड़की जीजी का ना अम्मा। हम जाए थे देखी थे भीतर अम्मा भरे को तो जाए पी। अरे, वो बुजरी चाह का छान निकल आ रही, कहा थी अपना ले लियो, बड़की जीजी ले लियो, बूढ़ा के दे दियो। मने बुढ़वा हमरे भुलाई गई रही बुजरी वो। अब भाई मालिक बना है, देखो का का भुलाई हमें। अरे दादा रे, अब चली एतना गोबर हम दादा पाथी, जौने चीजी कत्ती दादा मलिकई लिहे रहन, वो काम तो अभी हम कही ना पाएन। ये कुल कामे में बजाए उठी था, बाज रही था। मने ई बताओ दखिनहा कि देखी था दुई रोज से तू बटोरी बटोरी घर भरे कपड़ा धरती हो, ई कहिया फींचे धोवे बैठबू हो? घटंती पकड़ ली सब नवानी करिहैं मसीहा का? अच्छा जीजी, मने बताओ तोहरे आँख है कि बटन है हो? देखा तो खात ना है का? कि रतौनी हुआ था कि अखिया खोलइबे हो चश्मा लागी। मने जा देखो, हम बाल्टी में जात रहन पानी भरे, बा हम जाग खेते में वहीं बुढ़ऊ जौन नेबुआ रखाए हैं, लगाए हैं, ओका कहा था, "दादा जाओ हम सींच दियो आधी बाल्टी।" सींच दियो आधी बाल्टी तो कहा थल्हा बनाया है, एक रोज डारत हुआ, आठ रोज कामे नहीं लागत है डारे। नहीं तो जो तो थलवा ना बनाए होई, तो जैसे मुँह देखे था मनइया बही के चला जाता, सुखाए जाता, वैसे तार पनियो सुखाए जाता। हाँ, तो चुपाई मार के जीजी, अपन काम देखो, हम जौन करे खा दादा, हम कह लिया। पहले जाई था, हम नेबुआ सींच के आई था, तब फींचब धोई। एक तो तुम्हें चेताई था कि अम्मा बोले ना तुम्हें, और दूसरे तुम्हें एहसान नहीं मानती हो। आ जाओ दादा, नीक केहू चेताई दिहु, अब धोए फींच देव, का परेशानी है? हमार कहे के मतलब है कि तू बटोरी बटोरी सबका धरते जाती हो दादा, तोहरे नाते के नवा ना निकाल के अनवासी। धोए फींच देव, सब है अपन वो पहिना। झुआटा खोले। एकदम जान पड़ता कि रमणा में की तिरजटक बहिन हुआ। हे भक, कुछ ना हमें कुल मा बाझब। हमें जौन कह के निकरे खा, तौन कह के निकर दिला हो। हाँ दादा, जौन करे के चाहे, जहाँ चाबी लिया है, जहाँ दिमाग लगा, तहाँ नाई लगाई तो कमवे काजम बाझ रही आई। कि हमारी चूल्ही लगे, जाई था अपन काम करके चंपत। हाँ, हाँ, अब इकट्ठा, भला भाई इकट्ठा सबके धरे रही बूढ़ा। लाओ यही बैगमा माली भरी। बकिल तो यह बैगमा पहिला में से पच्चीसन लाख रुपया धरा है। कौनो बात नहीं है। डब्बा फेंक दी था, जेवरिया हुरी ली था। आय, ई तो जैसे छोटकी पतोहिया जात ही हमरे हो, जैसे दखिनहिया, मनो जैसे कोनो झुआरा झंडी लिए ही का। कि एन जात हुआ अपन ब्लाउज उलाउज सियावे फैशनदार डोरी ओरी वाला। अब जब आँख चौन्हियात है, सुधे नाय देखात है, तो और का कही? कई रोज से कही था, "चल रे बाऊ, चश्मा लगवाए दे, चश्मा लगवाए दे।" नाई सुनत है। लागल ई तो दखिनहिया खाती बाय, बिना चश्मा के सुधे फरियान नाई। पकड़ ले पतोहिया, पकड़ ले, जोरे जोरे, खदेर, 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 कुल मेरा, पकड़, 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 पकड़। पकड़ रे, पकड़ रे, हे मोटकी पतोहिया का, तो का खाए खाए मोटवाए बाटी रे, पकड़ नाई पावत है कस के। पकड़ो हो, हे झिनकुआ का, पकड़ दाब दियो तो। पकड़ लो हमारे जीजी चम्मच से। ए, चापेन तो। का हो? मने तोहरे दीदे में डर नाई लागत है, दिनो जरा तू दादा लूटे लिए जाती रही हो। अरे दादा, का हम लूटे लिए जात रहन हो, ई कुल हमारा सामान हुआ। अच्छा बुझरौ, मने हम खजाना का चाबी तक दई दिए रहन पतोहन का विश्वास कई के, और कहानी कई साल होई गए हम खजाना देखे नाई गए। वह तू सोचती हो कि बुढ़िया बैगो का रंगा उंगा भुलाई गई होई, कौने रंग में धरा है। और जौन बैगा वाली है, वो पच्चीसन लाख तक हमार रुपया बिटोरे बिटोरे धरे आई। हाँ देखो, ए देख रे ललकी, ये निलहिया बैगवा सबका जेवरिया गहन में कुरे ही। अरे मोरी मैया, हे देखो, सबका यही कुरे के लई जात रही, डब्बवा उब्बवा बहाय दिही कहूँ। हाय रे दादा, हे देखो, पतोहियन सहित हमारो कुल लई जाती रही। हले हो बुढ़ऊ पकड़ो तो, दे हमार 25 लाख बैगवा। हले हो बुढ़ऊ, इहो पकड़ो तो। देखियो अम्मा, यही नाते चाभी बिना बौरानी यही। ये सोचती रही कि हम चबिया पा जाए, कब खजाना लूट के लेके भाग लिया से। अरे अम्मा, ये नैहर धनी करे वाली पतोह है, आए गई घर में। ओहो घूंघटारा, हमरे बेटउआ कमैया उड़ावती है, ओसे नाय पेटवा भरत है। अक्के लागे धनी करबे रही का? ए अम्मा, अम्मा, माफी दे दो, माफ कर दो, गलती होइगा। अरे कुछ ना गलती होइगा, अब तोहरे नैहरे फोन कइके हम बताई थे तहार करतूत। जनी यारे दोस्त के लइके भगबे रही कि सीधे नैहरे जाबे रही। अरे अम्मा, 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 माफी दे दो, गलती होइगा, कही तो हम, दे दो बड़की जिज्जी एक चाबी दे दो, अनिक मान का घर संभारे। अरे अइया लोग, हमरे मरे के बाद पतोहिए मालिक होती सबका। जिंदगी भर सास घर नाय रखौती, लेकिन घर संभारे वाली में से नाय देखाती हो। आपस मा बाँट बखरा करबू, मरबू तो तू लुटैबू ऐसा। अरे अम्मा, ते मरी जाबे तो देखा ही भी लुटावत ही कि बचावत ही, ओकर ते जिम्मेदार नाहीं है। आगे अभी जौन पर है ओका देख। हम तो कहित है ऐसने मनई खदेड़ दो घर से। हाँ हो अम्मा, ऐसन पतोह है काम नाहीं है। दादा, दुई ठो रोटी, एक ठो लुगा म नाय खुश रही, जात रही आपन करम बेकार करे। हे अम्मा, अम्मा, माफी दे दो, अब गलती होइ गई, अब हम काम धाम से मतलब राखब। ले लो चाबी, हमरे नैहरे तक बात वात ना पहुँचाओ अम्मा। हे अम्मा, अरे रहे दो ना अम्मा, रहे दो, एक दाई माफ कर दे, चाहे जब गोड़े तरे गिर के माफी मांगती हैं। अब अगर ई बार अगर गलती की तो वही लगारे वही पाँव न खदेड़, हम रोकब नाहीं अम्मा, लेकिन अब की माफ कर दो, रहे दो। गलती तो ये बहुत बड़ा कई डारी हैं, बाकी तो अम्मा बड़ी चढ़ी पतोह होवे नाते कही था मान जाओ बात, कह दो माफ। ठीक है तो बड़की पतोहिया तोरे कहे माफ कर दी था, लेकिन अब की जो तो गलती की तो यही लगारे वही पाँव खदियारा बंधा। हाय रे अम्मा, अब हमसे गलती है नाहीं होई, का खदेरबू?